अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। का हो बच्चा? हाँ। बैठा हियाँ? बैठा है। बैठा, ऐंठा है, बैठा है यार। बैठा है। तू तो ऐसे ऐसे चलता है जैसे ऐंठा है। का कष्ट है? स्कूल जाए के मन नहीं कहता है। स्कूल जाए के मन ना कहता है? हाँ। तो बहुत भयानक बीमारी है, बहुत भयानक बीमारी है तोहरे ऊपर। बैठा, तोहार कष्ट आज दूर होए। बैठा ही तो। बैठा, इस तरह ऊँटे की नाईं बैठबे तो बीमारी न जाए, बताई दे। ले, बैठ गए तो। बैठे? हाँ। कै दिन से स्कूल जाए के मन नहीं कहता है? 5 दिन से। 5 दिन से? हाँ। तो बहुत घनघोर समस्या है। चेला, इधर आवा, इधर आवा। हुआँ एक दियली है, उठाए लावा तो। ये कौन दियली है? हुआँ से मंगावा, साफ से दियली। तोका पता नहीं ना, ई दियली आज पाकिस्तान, ऑस्ट्रेलिया, पता नहीं कितना बड़ा बड़ा देश जेका हम खुद ना जानित, वो आए के दियली लइ जात हैं, समझत हा? हाँ। ई दियली बिना। हाँ। ऑस्ट्रेलिया तीन बार आए, अमेरिका चार बार आए, पाकिस्तान आए के साला जौन आटे चुप्पे से लइके भागा जात रहा, ओकर रोके जौन आटे हमारे हाथी। कहत हा, "ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलम तनोहरि।" जय हो पहलवान साहब। ई बतावा हाँ। कि कुछ खर्चा बर्चा करबे तो हाई बीमरिया ठीक कइ देई तो। कितना लागे? दोपहर भे लागे। का दोपहर में? तुहूँ पूछत हा कितना लागे, ई नहीं पूछत हा कै रुपया लागे, कहत हा कितना लागे, हैं? कुछ 1000-2000 रखे अहा? हाँ। कितना रखे अहा? ऑनलाइन लेवे कि कैश? ऐसा है, ज्यादा से ज्यादा ऑनलाइन दे दिहा। हाँ। 1000 रुपया कैश दे दिहा। हम कैश ना रही ज्यादा। कितना रखे अहा ऑनलाइन? 200 रुपया। 200 रुपया ऑनलाइन देबे? हाँ। तो चला, आधी बीमारी तोहार दूर कइ देब, आधी अंदरे रहि जाए। ठीक है? ई बतावा, तोहका तो एक चीज और दिक्कत होत है। का? तू चलत रहत है, तोहार गोड़ आगे पीछे होत, तोहका पता है कि नाय? पता है कि नाय पता है? हाँ, नहीं। नाय पता है ना? हाँ। बीमारी की है लक्षण। और तोहका बताई देई, तू साइकिल चलावत है, पैडिल नाचत है। तू नाचत है साथे। पैडिल नाचत है कि नाय? नहीं। हाँ, नाचत है। ई सब बीमारी गुड़ा। तो ई तो यार तोहरे पास कलुआ वीर बाबा वाला जौन अटे ऊ पहुँच गया है। कलुआ वीर बाबा का श्राप पहुँच गया है। जय हो कलुआ वीर बाबा, ए तेरा मंत्र जाए न खाली। जय हो काली खप्पर वाली, जय हो कलुआ वीर बाबा, जय हो, जय हो, जय हो कलुआ वीर। स्कूल जाए के मन कहे लाग ना? हाँ। कहे लाग ना? हाँ। अब रोज स्कूल जाबे? रोज जा यार। रोज जाबे? हाँ। और अगर ना जाए को हो तो फिर कलुआ वीर बाबा का ओ, आ, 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 आ। अब स्कूल जाए के मन कहे लाग? हाँ। आपस अब देख लिया कान खोल के, जेका स्कूल जाए के मन कहत होए, मन में आलस होए, बीमारी हो, सिर में दर्द होए, बुखार होए, खांसी हो, जुकाम होए, तुरंत आवा अवघड़ानंद, अवघड़ानंद, अवघड़ानंद। अवघड़ानंद। हियाँ शर्तिया इलाज होत है, समझत हा कि नहीं समझत हा? और तोहका सब कौनो दिक्कत हो, आधी रात की चला आया, और टंडवा चौराहा के लगे चला आया कलुआ वीर बाबा, समझत हा? आई, आई, आई। ज्यादा पैसा ना लागत हियाँ, तोहार सारी दुख दूर करीन जाए। बोलो सियावर रामचंद्र की जय।